वाह रे कालिया, कालिया, तू अतरा देर लगाइ दिहो। का तू ठाकुर के गोड़ हाथ डबोटे लाग्यो? अभी तक तोहार दर्शन नहीं पावा। वाह रे कालिया, आओ कालिया, तोका आज हम बताइत। वाह, ये गै रहा जय बीरू का मारे, अभी तक अइबे नहीं की। वाह रे कालिया। आइ गयो? कई जने रहे? सरदार, दुई लोग रहे थे। वो दुई जने रहे और तू तीन जने, और तब्बो खड़े जात मुँह लेके वापस चला आयो। का सोच के आयो रहा? सरदार बहुत खुश होइ जाई, गले लगाइ लेहैं, दौड़ के तोहरे से पकड़ के चुम्मा ले लेहैं। वाह, तुका सबका सजा देब, एक तरफ से सजा देब, अतरा सजा देब। ई बताओ, इधर ताको, इधर, तुका लाठी से मारी कि तुका गरसा से काट डारी और कि तुका गोली मार दे? सरदार, नमक तो टाटा वालन के खाई थे, मगर गुलामी आपके करी थे। तू हमार गुलामी करत हो, नमक टाटा वाले खात हो, टाटा वाले। गब्बर के सामने कोई बात आज तक कीस नहीं, और गब्बर के सामने तू बात करत हो कि तू टाटा के नमक खात हो। अच्छा, तुका सजा देब हम, सजा देब, लेकिन ना तो तुका गोली से मारब और ना तुका गरसा से काटब, ना तुका लाठी से मारब। अब तोरे लिए सजा ई है कि गोइड़े के जो गन्ना लाग है हमार 10 बीघा, वहाँ तू नंगे बदन यूरिया खाद बोइहो। और तुसे खाद बोइहैं सांभा, पूरा दिन तू खाद बोइहो, दुई बोरिया खाद ढेरी है। सांभा, सांभा का बलाई थे, सांभा से कही थे कि तोरे खोपड़ी में लदावे दुई बोरिया खाद, और तू जाके हमरे गोइड़े वाले गन्ना मा बो, नंगे बदन, खाली अंडरवियर पहने रहियो। यह तोरे लिए सजा है कालिया। तू टाटा के नमक खात हो और गुलामी गब्बरा करत हो। 50-50 किलोमीटर दूर मा जब रात का कौनो बच्चा जागत है, रात का कुकुर भूकत है, तो महतरिया कहत ही, "सोइ जाओ, नहीं गब्बरवा आइ जाई।" लेकिन तू सबे, तू सबे हमार नाम गोबरे में मिलायो ससुरे। गोबरे में? गब्बर का नाम गोबरे में? गोबरे में? गब्बर? अच्छा, अच्छा, अच्छा। तू यहाँ गब्बर बना बैठा है? हाय रे दादा रे दादा रे, गब्बर बना है। और हुआँ जौन तोहर भैंसिया लायो रहा, उ तुराई गयो, चैतराम के कुल धान चरे लेती है, गब्बर बने पुन लागी, दौरो बांधो, जाओ, बांधो जाओ, अरे गब्बर वाह, गब्बर बना बैठा हो। तुका दरू पकड़े हैं कि बरम ओरम कौनो पकड़े हैं, रोज रोज गब्बर बनत हो। जाओ भैंस बांधो, और एक बात बताए दीत है, ई गब्बर बनब छोड़ दियो। नहीं ला दीजिए हो 2 मिनट में, 100 नंबर ठाड़ है, अब मैं आए हैं रस्ते में देखे ना ठाड़ है, और पूछत रही गब्बर कहाँ है, हम जो कहूँ मुँह खोल दे, तो अब तक ला दी जाते हो बच्चा, और ला दी जाई हो संझा तक, ला दी जाई हो, हम तो जाइत है। और ये क्या है, कालिया और सांभा, तो इन्हों खबर लिहे लीत है, जाओ। कालिया, वाह रे कालिया, वाह रे कालिया, तू कालिया बनत हो, तू कालिया बने ठाड़ हो, तू कालिया बने। अरे राम हो, कत्ता गंधात हो, कौन तेल लगावत हो? नूरानी तो नहीं लगावत हो? राम, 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 राम। ये हदिया, तू हियाँ कालिया बने ठाड़ हो, तोहार मेहरारू हुआँ हरदी मिर्चा धनिया मांगत ही घर घर। अरे कहूँ ठलिया चलाओ, रक्शा चलाओ, मजूरी करो, मेहनत करो, कालिया बने पुन लागी। अरे उनका गब्बर का बरम पकड़े हैं तो का तुहूँ बरम पकड़े हैं, वे तो लाद जाए वाले हैं। 100 नंबर ठाड़ ही, अब उनका लादे लिए जाती हो बच्चा, तुहूँ लाद ही जाई हो। कि तो कालिया बनब छोड़ो, कहूँ मजूरी धतूरी करो, हैं? जाइत है हम। समझाए बहन बच्चे, जाओ। सांभा? जी सरदार। अरे, तुसे कहा है बंदूक उठाओ, निशाना लगाओ ये मेहरारू के ऊपर। सरदार, जब बंदुकिया लेके दिन जाई ना, अच्छा। तब जाए के अरे कहीं ऊपर निसनवा लागी पाई। एकर मतलब तुका बंदूक हम नहीं दीन? नहीं दीन कहा अभी। तो एकर मतलब गब्बर का बेइज्जती, गब्बर सिंह का बेइज्जती करत हो तू? सरदार देखो, खोपड़ी ना खराब करो। अच्छा। काहे से 1 घंटा आस्की लिहा बैठा हन, अभी तक हमें चूना नहीं मिला है, आस्किया नहीं खान है, कौन मेर हम निशाना लगइबे, का करबे? अच्छा, तू आस्की नहीं खाओ, का किहो, का किहो चुनौती? सरदार, चुनौतिया तो कालीवा लइगा। तू काली के दे दियो चुनौती, कालीवा तो लइगा ठाकुर के दे आवा हुई, क्योंकि ठाकुर के हाथ तो है नहीं। तो जय और बीरू ओका बना के रात बिरात सुरती खवावत हुइहैं। अच्छा, एक काम करो। हाँ सरदार। तू फटाक से जाओ, गाँव में कहूँ चून हेर के और आस्की खाए के बाद आओ, तब निशाना लगाओ मेहरू को। ठीक है सरदार, जाइत है। और बंदूक लिहा है हमार वाली। कालिया, तुका सजा मिली, और सजा तुका देब हम। सजा दे के तुका सजा दे है गब्बर। और वो गब्बर, जौने के गब्बर के मेहरू आई और खोपड़ी चाट के चली गए। अरे गब्बर, पूरी दुनिया जानत है गब्बर जौन चाही तो गब्बर के डारी। ओके एक ठो दुई कौड़ी के मेहरारू आई और कहा थी, "गब्बर, तुका 100 नंबर लाद ले जाई।" अरे 100 नंबर का करी हमार? का करी 100 नंबर? 100 नंबर हमका पकड़ पाई तब तो लाद ले जाई। कहा थी लाद ले जाई तुका। हमका कहा थी तुका बरम पकड़े है। हमका बरम पकड़े है गब्बर का। लेकिन गब्बर अब छोड़िए ना, छोड़िए ना। अब करब बसंती से शादी। और बसंती हमरे निगाह में नाचत ही। और ये दुई कौड़ी मेहर छोड़ देब। एका छोड़ के तब दम लेब, तब मारो गब्बर। रे गब्बर नहीं, गब्बर से पंगा, गब्बरवा से, गब्बर से पंगा। देखो मिला, मिला दुनिया जानी कि गब्बर आवा है। देखिए को 100 नंबर हमका लादा था। ए सांभा, बसंती के पता करो कहाँ है, आजे बियाह करब और अब्बे करब, अब्बे।